का पता जौन है कि मौसी सास तुम्हारी आवे आज, कहती रही आवे कहिया। अब बाहर जौन है कि लीपी लीपी लिया जाए। हाली न हाली तक करी तो का हुआँ बैठी है ना का बुढ़ंचो? घुघुट्टा है, हम या नहीं कही कि तो बैठी है। करी ले, करी के चलो। बाहर बटोर डार, बाहर लीपी पोती डारो। खाली घरे घर अंगना अंगना चमकाए रहती भीतरे भीतर, बाहर सब पारा है। तब बूढ़ा उन्हें नैका से कहि दिया ना, नैका पतोहिया तो आई तुम्हारी, कहि दिया, बाहर लीप पोती डारे, हम पंचे खाना पीना बनाई था। सही तो कहा था छोटकी, नैका से कहि दिया ना, उन्हें तो तुम्हारी बहुरिया आई, पता हम मानिन लिहा जब, तो कहो ना नैका से कि लीप पोती डारे। दुआरो बैठी हुई है महारानी की तरह। हलवाई की बिटिया, लोले लाल की बिटिया, अरे ज्यादा ना बोला, ज्यादा ना बोला, नहीं बताऊ बा बहिने। खाना खाए बनाए के जल्दी से लीप पोती डारा, औती हुई संझा ले मौसी। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, काल भयु हमका, काल भयु हमका। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, काल भयु हमका, हाँ, काल भयु हमका। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। एक्के भौरिया मा हम हमार लरिका, एक्के भौरिया मा हम हमार लरिका, हम हमार लरिका हो, हम हमार लरिका। एक्के भौरिया मा हम हमार लरिका, नौ नौ ठी, हाँ, नौ नौ ठी भौरी लगावै बूढ़ा तोही का, नौ नौ ठी भौरी लगावै बूढ़ा तोही का। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जुव का, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जुव का। नौ नौ ठी भौरी लगावै बूढ़ा तोहू का। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जुव का। हम जाइत अपनी नईकी पतोहिया का लगे बैठा जाए, धंधा वंधा करी के आवत जाए बाहर, अपन लीप बहारी बटोर डारा। या बुढ़ंची कब्बा न सुधरी, कब्बा भतार काटी बुढ़ंची। जाओ वही नैका के लगे जाओ, गोड़ा मींजा जाए नैका के बूढ़ा, जाओ। कहाँ गई छोटका नैका, कहाँ चली गई नैका? हम का जानी बड़काऊ, कहाँ गई तुम्हारी नैका? जहाँ हुए जातू नहीं, ढूंढ के लौटू नहीं जा नैका का। हम नैका के कहूँ खबर लियावा करी दिन भर कि कहूँ आगे पीछे लागी रहे, कि कहूँ उनके बॉडीगार्ड आइन, बॉडीगार्ड। हाँ? बड़काई जिज्जी कब न पूछत होइहैं कि कहाँ गई बड़काई जिज्जी। नैका का पूछा है बड़काऊ, नैका का। खाना खा लिए झिनकू का बप्पा, बनी गवा। हम काल बताए दीना रहे ना कि हम ना खाना खाबै, नैका बनइहैं तब खाबै, अपन बनाओ खाओ। मने काहे झिनकुआ के बप्पा, हम त कब्बा कुछ कहबो नहीं भएन तोही का, मने काहे खातिन? त ठीक है झिनकू के बप्पा, जब कसमै खाए लिहे है कि हम तुम्हार बनावा न खाबे, त हम आज के बाद कसम खाए ली ना झिनकू के बप्पा, जाओ, हम आज के बाद पूछबे ना, वही नैका बनावे, नैका खवावे, नैका कपड़ा धोवे, नैका सब कुछ करे, ठीक है? मगर यह जान लियो एक बात झिनकू के बप्पा, हमारा हिस्सा ई घर मा है, हम अलगे बनाव खाब, मगर ई कबो सोच मा ना रहे कि मोटकी का भगाई देब, भगाए। हम ब्याह के आन, ब्याह के, कौनो ओढ़री ना आहिन, ओढ़री। इही घर मा रहबे, इही घर मा हमार हिस्सा है, इही मरबे, इही जीबे। हाँ, भले तो कहे बड़काई जिज्जी, कौनो ओढ़री थोड़े आई, ब्याह के आई, ब्याह के। ई घर मा बराबर का हिस्सा है। अब बड़काई जिज्जी एक बात जान लिहो, अगर अलगे तुम बनइहे खइहे तो हमहू तुम्हारे साथे बनउबे खाबे, ठीक है? हमहू बुढ़ंचा को ना बना के द्याब, ना नैका का द्याब, ना बड़काऊ का द्याब, ना बप्पा का द्याब, नहीं बप्पा का दे दिया, बप्पा ठीक है, अउ बाकी कहू का ना द्याब घर मा, अपने लड़कन बच्चन का द्या खाब, तुम्हारे साथे रहबे। हाँ बड़काई जिज्जी, हमहू अगर तुम अलगे बनइहे खइहे तो हमहू तुम्हारे साथे बनउबे खाबे। हम तीनों जन अलगे बनउबे खाबे, रहे जाए पंचन के घर भरिन का रहे खोजे की कहती। अब बराबर का हिस्सा है, कहू कहू का भगाई नहीं सकत है। नहीं, ना बोली, ना बोली, ना बोली, जौने दिन से लइके आई, बड़ा नीक करत है, मैं सवत का लाके धर दी, सवत का, दहिजरऊ का नाती, सोचन ना है, बड़े अच्छे हैं, झिनकू के बाबा बड़े अच्छे हैं, लेकिन इतना बड़ा धोखा हमका दीन, हमार अंदरे अंदर करिया जो वही बड़ा ज्यादा करिया जो, खाली बोली तो नहीं ना, बाकी हमारे हाड़ सब सुलगत है अंदर है अंदर। जा झिनकू के बप्पा जा, यह लाग के नहीं सोचा ना कि तुमहू यह लाग के निकल जइहा। मैं बड़े पूरे गांव में यहाँ बड़बत्ती हाँकी तरन कि हमार झिनकू के बप्पा बहुत नीक है, बहुत महात है। हम कौन गलत काम कर दीना मोटकाऊ? अब का नहीं, अब का नहीं, देखे छोटका मंझिला, नौ नौ चूहा खाए के बिल्ली चली हज करने। क्या बहिनी देखे भैया बाबू लोग, मतलब हमार सवती लाए के बैठाई दिहिनी हमरे मनसौनू, प्रॉब्लम कौनो नहीं ना। रुपया पैसा बटोर के लइके आई, सबका घर भरेन का खर्चा चलावत है, सबका खवावत है बैठा के मटकाऊ। मने रुपया वाला कऊ मिल जाए त दूसर शादी कर लिया बे, कऊ मेहरिया मिल जाए रुपया वाली तो तीसर कर लिया, फिर मिल जाए चौथी कर लिया, फिर मिल जाए पचई कर लिया। मने रुपया पैया अपना भरोसा विश्वास सब तोड़ी दियो सब। सही तो कहती बड़काऊ बड़काई जीजी, अब दिया ना जवाब। इतना तो फिर कलुआ का बाप होई कर लिए बियाह, दूसर मेहरिया लइके आ जाए, तो इतना तो होइगा फिर गया, पूरे घर में सवतिन आए के बैठी जाए। मने हमार पंचन के कौनो वैल्यूए नहीं नी घर में, वैल्यूए नौकर बना के जैसे लावा गवा बेही के। मटकाऊ, ई देखो, जौने दिन से आई नइकी, कम से कम रुपया पैसा इतना लइके आई कि हमका काम करे नहीं जाके पड़त, नहीं तो ईंट गारा करके, मजूरी धतूरी करके घर चलाइत रहन, भट्ठा पर जाइत रहन कमाए, कमाए। मटकाऊ, तुम तो बैठ बैठ यहाँ भर भर चार चार थरिया खातू है, आ करे तो हमका पड़त है मटकाऊ बाहर। अब जौने दिन से आई है बिचारी नइकी, कम से कम पूरा घर का खर्चा चलावत है, बैग भर के रुपया लइके आई, कम से कम हमका काम धंधा पर तो नहीं जाए का पड़त है, मजूरी धतूरी तो नहीं करे का पड़त है मटकाऊ। नहीं तुमका हमारे शरीर से क्या मतलब, खाली जौन है कि तुमका लिलाए रही मजूरी धतूरी करी करी के। मने एका मतलब कि मजूरी धतूरी करे के पड़े तो दूसर मेहरिया लाए के बैठाई लिए। जाओ झिनकू बप्पा जाओ। कबा तक गंदा इंसान हम नहीं देखे। जाओ हियाँ हमें नजरन से उतरी गए तुम, उतरी। नइकी, ए नइकी। काय है बनवारी जी, अतने जोर जोर गुहार लगाए हमारी? अरे यार, काल कहेन ना कि तुम अपने हाथे से खाना बनावा करो, हमका खवावा करो अपने हाथे से प्यार से, ठीक है? मटका को बनावा खाना हम ना खाबे, ठीक है? अब तुम अपने हाथे से बनाए के हमका खवाओ। चलो हियाँ बारह चूल्हा ही है। ता अच्छा फंसे ना बहिनी, रुपया का रुपया पूरे घर भरेन का खर्चा चलाई, फिर वही के बाद ही बनाए खवाई पूरे घर भरेन का। का बाबा, ऐसी कैसे बतलात है? ले एठे चूल्हा, एठे धर लिया एक ठे चूल्हा, अब बनास खवास। अरे बनवारी जी, अरे बनी त गवा खाना, का ही दीदी बनाइन, मोटका दीदी, छोटका मंझिला होरी, अपन खातू नहीं ना। काहे नहीं का? जब बड़काऊ कहत कि हम तुम्हरे हाथे का बनावा खाबा प्यार से, तो तुमहिन बनाए खवाओ ना, हमार पंचन का बनावा काहे खवाई हो? जी, हमें सर दर्द होत रहा तो ई खातिर थोड़ा बैठी बाहर रहे ना, अम्मा थोड़ा तेल ठोकती रही हमरे मूड़े में। अरे तो हमसे काहे नहीं बतायो यार, हम दवाई ले आइत। चल तू बंगाली डॉक्टर के यहाँ दवाई कराए देइत। कहाँ दर्द होत? हियाँ दर्द होत का? मींज दिया तेल लगाए के, मूड़ मींज दिया। काहे हमहिन पैसा लगाई, हमहिन जौन है इनका बनाए के लिलाई, इनका अतनी तो बेवकूफ नहीं है, जन चलिया न तना रुपया लइके हियाँ नौकर बन के रहे खातिर। देख लिया झिनकू को बाप, आँखी खोलो तिनिक, आँखी खोलो, आँखी खोल लिया तिनिक, कुछ देखात हुए तो देख लिया, खाना बनावे खातिर कतना बड़ा ड्रामा चली रहा। तुम चलो हियाँ, चलो, चलो वहाँ कमरा में हियाँ बैठो, चलो, चलो देखो तुमका दवाई ले जाए, आ चुप्पे आराम करो, कौनो जरूरत नहीं तुमका, ले अबे होटले पर से खाए लीन जाई। का या नइकी बिटिया, काहे रोआम जुटी है? नइकी बिटिया, अउ का नहीं, हमका पंचन के कबो बिटिया ना निखरत होई, हम पंचन के नइकी बिटिया।